अरे बिटिया, अरे गुठली दे, तोरी खातिन कतने लड्डू लान, साड़ी धोती लान, धोती पेरी, टटरन भर की मेहरिया आई जीप भर की। दिया हमार नाती कतना सुंदर सुंदर ग्वार ग्वार हमरी गुठली के तरह पैदा भवा। हाँ सासू अम्मा, बहुत ग्वार ग्वार, बहुत सुंदर सुंदर पैदा भवा हमार भांजा। अरे गुठला बच्ची, का है, कौनो परेशानी है का बच्ची? अब कहाँ गई तुम्हारी सास नंद, देखाती नहीं कहू जानी? हाँ वा गुठली, कहाँ गई सब जनी तो नंदा वंदा सास वास? अरे पानी पत्ता दिया है हमका पंचन का, एक जीप भर के मेहरिया अबै दुआरिया बैठी। हम पंचे कहन भीतरे पहले तो ऐसे मुलाकात करी आई जाए, तब फिर आई दुआरे बैठी आए, पनपिया अनपिया करावे सबका कहि दियो। हाँ गुठली बिटिया, फोन करके बताई तो दिन गर है, पानी पत्ता के व्यवस्था था कर लियो अपन, जौन है कि मेहरिया आई हैं, गाँव भरे में यहाँ पूरा एंजो बेंजो के साथ सब घूमिहैं नचिहैं। कहाँ देवथान है तुम्हारे, कहाँ पेरी वेरी चढ़त है, सब पेरी लइके आई, सब कुल जतनी कुल गाँव टोटल की जतनी पूरे गाँव के मेहरिया एक एक धोती सीधा पिसान सब लइके आई। लावे में यहाँ कौनो कमी नहीं ना, बस अब तुम्हारी सास का बोलाओ, कहाँ है तुम्हारी सास? का बच्चा वैसी काहे मुँह घुमाई ली हो? अरे बताओ सास वास कहाँ है बच्चा? उनसे मिला जाए अपन, जौन है धोती पेरी घुमावा जाए अपन, कहाँ देवथान उथान देवी देवता कहाँ है, अपन चढ़वाए उढ़वाए के अपन घुमाई दीन जाए, अपन मेहरिया नाच बजाई गाए लिए। का बताई बहिनी होरी, का बताई हमरे ससुरिया मइहाँ, कऊ हमार साथ ही नहीं दियाते, का बताई। अबे तक का तो झूठी बोली बोल सब छुपाई लीना सबसे, मगर अब सब जनी घर आए गई, लागत सब पोल पट्टी खोली जाई। जब से हमार डिलीवरी भय भैया बाबू बहिनी होरी, हमार छोटू एको दिन मजाल की घर मा रहे, बहे बहे फिरत ही। अब जात ही अपन काम धंधा ड्यूटी करत ही, घर मा नहीं टिकती, मजाल एक हेल्प कराई लिए। हम उठ के बहिनी होरी पानी नहीं पी पाइत ही बित के हालत मा। ऑपरेशन से भवा बड़े ऑपरेशन से। अब बहिनी होरी सास मई नंद सब गायब, खेते वेते चली जाती। अब बहिनी फोन करके बतावा रहे कि सब मइके वाले आवत ही, तब बहिनो बहिनी होरी रुकी नहीं, का जनी कहाँ का गायब। अब बताओ का करी बहिनी। अरे बड़कई दीदी, सोहरे ओहरे गाँव बैठी हमरे भांजा का सुनावा जाए। अरे काहे नहीं, अपने भांजे खातिन तो उबे भान हम पंचे सब जनी। अरे बिटिया, दर्द पीरा तो ऑपरेशन में होता है, अबे महीना 15 दिन अबे जौन है तो कौनो बात नहीं, 2-3 महीना तो लागिन जइहे, टेंशन ना लिया, सब नीक होइ जाए शरीर, खाए पिए रही हो। मसाला वसाला अपन जौन है ज्यादा से ज्यादा खाए रहा, सठौरा अठौरा, जल्दी से दिया भरी आवे, देखो बहुत कमजोर होइ गया हमार बिटिया। बहिनी ऑपरेशन के शरीर, अब बहिनी ऑपरेशन से लड़का बच्चा हुआ तो शरीर नॉर्मल हुआ बहिनी तो इतना होइ जाता, ऑपरेशन में तो होइ जइहे। पीरा बिथा होई कुछ भाई, अब डिलीवरी का मौका में ही इतना होता है। देखो रोवे लागे, चुप्पे करावे का चुपाए राम का दूध दूध पियाई दिया। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देब हो। झुना झुनवा मंगाई देब, झुनवा मंगाई देब। काहे का, काहे का, काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। दादा से कहिबे, दादी से कहिबे, दादा से कहिबे, दादी से कहिबे, दादा से कहिबे, दादी से कहिबे, चाचा से बोलेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। चाचा से बोलेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। देखा गुठला बिटिया, देखा तुम्हरे बेटवा खातिन बढ़िया बढ़िया हमरी पतोहिया सोहरे सुनाइन। देखा तुम्हार बेटवा चुपाई गवा, चुपाई। चुपाई काहे ना जाई, उनके मामी लोग गाई रही अत्ते प्यार से सोहर, तो चुपाई ना बेटवा। काहे गुठला बच्ची, कौनो परेशानी है का? अरे कुछ बोला बच्ची, कहाँ गई सास वास नंद वंद बच्ची? अतनी देर होई गई, पनपिया अनपिया पियाई दिए, मेहरिया दुआरे बैठी सब। लागत सब कुछ बतावा इनका परी, कहाँ तक का छुपाई। हमरी महतारी होरी, मरी भौजी होरी सब इंतजार करती हैं। कऊ पनपियाऊ लवइन वाला नहीं, कऊ घरहिन में नहीं, का बताई। अब सब हमका बतावइन का परी। अरे काहे उठी गई बच्ची? तुम पहुड़ी रह जाना है, तुम उठो ना। हम तो खाली तुम्हारी सास का पूछेन बच्चा। का बताई भौजी होरी, का बताई अम्मा होरी, हमरे घर मा कऊ नहीं ना। पूरे गाँव मइहाँ, टट्टर वट्टर भर के लइके मेहरिया आएन, जीप मइहाँ भर के लइके आएन। हम तो कालिन फोन करके बताई दीन रहे कि हम पंचे धोती पेरी लइके आए रहेन। ई का कहत हवै? अब कहाँ का गई सब जनी? ई का कहत है? हमार तो होशे उड़ गए तोर बतिया सुनि के। आई हाँ गुठला बच्ची, जब काल बताई दीन गवा रहे, तो तुम्हारी सास का नहीं जान परत कि जब आई मेहरिया आई जइहैं तो बेइज्जती ना होई हमार पंचन के। बताओ, हियाँ को हइये नैन घर मा। गुठला बच्ची, ई भी ना करे चाहिए तुम्हारी सास का नंद का, तुम्हारी सास नंद तो नंद हइये, छोटुआ कहिया, उ तो घर मा रहे चाहिए, कम से कम पानी पत्ता पियावे खातिन सबका। का बताई भौजी होरी, का बताई अम्मा, का बताई चंपा दीदी होरी, कहू हमार साथ नहीं दियाते कहू। आप लोगन से सबसे नहीं बतावा रहे, हम अलगे हन अपनी सास से। लड़ाई भय रहे तो अलग होई गए न, कहू से बतावा नहीं न, बहुत मुसीबत में है न। छोटू जात ही काम पर का, आ सास नंद डिलीवरी मइहाँ मर जाल कि एक दिन हमका हरीरा मंजीरा बनाई के दे दीन हुए, कुछ नहीं। वह सूख खिचड़ी छोटू बनाई दिया सुबेरे, हमका दई दिया थे टठिया म परस के, हम खाए ले तो भी चले जाते काम पइहाँ। फिर संझा कइहाँ आवत तो फिर खाना बनावत ही। कहाँ गई तुम्हार सास होरी, कहाँ गई नंद? आवे दिया छोटू कइहाँ, इन्हन का बताई। हमार बेइज्जती तो जौन भई भाई भाई, लेकिन इके माने ई थोड़ा कि तुमका पंचन कइहाँ बता हरीरा मंजीरा का ई बित्ते हालत में बनाए के नहीं दे सकत है। शरीर नहीं देखत, परियासन का शरीर है, सो ठौरा ठौरा कुछ न कऊ बना के दे, न ध्यान दिए। चंडालिन, इतनी चंडालिन तुम्हार सास का सक होई सकत है। मतलब वही के मेहरियन के दर्द पीरा नहीं जानी परत है। चार चार ठे लड़का वह पैदा करी सी है, उका पता नहीं डिलीवरी में कहीं भी खवाई पियाई करवाई जात है। अरे अलगेवझा बिलगौझा होई के रहे त मानी देता सास पतोहन में सम्मा हाथ। मुला इका माने थोड़ा है कि डिलीवरी पतोहियन के हुआ तो उका कहू साथ ही ना दिए। अरे कम से कम इहिबित के मौके पइहाँ तो कम से कम ये कहाँ होई जात है मनई। अलगे बिलगे रहा तबई ना मनई, ये के दुश्मना पइहाँ, इहिबित के मौके पइहाँ मनई खवाई पियाई दिया, बनाई दिया था हफ्ता 15 दिन। हाँ भाई, आज तक तो बताए काहे नहीं हमसे पंचन से? अरे बताए होती, इतनी परेशानी है, लड़ाई झगड़ा होई गवा है, अब अलग है ना, आज तक का बताए तो, जब जब फोन करा, जब जब हम्मा हम अच्छे न बढ़िया हैं, तुम्हें यहाँ सब सुकून से सब ठीक ठाक है कि नहीं, हमहू ठीक हन, बस ई भी तो कही के फोन रखी दिया थी। अरे जहाँ चंपा चमेलिया उनका 6-6 महीना बैठा रही तो इका का हम ना नहीं रखी सकी थे? नहीं अम्मा, चाहे दुख हुए, चाहे परेशानी हुए, चाहे मुसीबत हुए, चंपा चमेली दीदी उनकी तरह हम नैहरे में न रहबे 6-6 महीना। हम बेइज्जती नहीं करावा चाहित अपनी, न तुम्हारी बेइज्जती करावा चाहित कि बिटिया हियाँ बैठी रहती। हम चाहे ससुरे मइहाँ सूख चटनी रोटी खाई या चाहे खाई सूख खिचड़ी, लेकिन हम हियाँ नहीं पार्टी लियाबे जस तस, हम वहाँ न जाबे नैहरे में रहे। हाँ, आवे दिया तुम्हारी बूढ़ा कइहाँ, बूढ़ा तो ऐसी तैसी। आवे दिया, आज एक्का करन ना रखबे, कहाँ का गई? जरिया मोटकी पतोहिया छोटकी तो ढूंढ के लाई इनका, इनका ढूंढ के ला तो हम बताई, सब भरे सभा के सामने इनके हम बेइज्जती करी, सब मेहरियन के सामने, ता इनके दिमाग ठिकाने आए जाए। बता, हमार बिटिया परेशान के मारी, बताओ, कहू यहाँ हरीरा मंजीरा बनावे वाला नहीं ना। आ गुठली तोहिका पहिले बतावे के चाहता रही, त हम तोहिका हुए डिलीवरी करवाई, त हियाँ करवउबे ना करी त। बताओ। अरे अम्मा, हम सोचा चंपा चमेली बहिनी होरी बैठी है, उन्हें पंचन का खर्चा पानी सब जनिन का संभरतू है। आ सब जनी अच्छा नहीं लागत, हमरे ऑपरेशन मइहाँ 10-12 हजार रुपया लागी, सरकारी अस्पताल मइहाँ दवाई पानी में हर चीज में लागी नि गए। 10-12 हजार लगती, चाहे लगती पचासन हजार, चाहे लाख लगती, हमार बिटिया ही तो भात होरी ना दियाबे लगाई तो ना। आ छोटुओ का आवे दिया, छोटुओ कइहाँ, इन्हन का बताई अच्छे से। आ तक का फोन पर बताई नहीं सके कुछ हमसे पंचन से। चला अब का करिया बूढ़ा, चला मेहरियन कइहाँ लौटार दिया पहिले, तब फिर इनसे पंचन से निपटा जाए। पानी पत्ता जौन हम पंचे लड्डू वड्डू लाइन है, इन्हन कइहाँ चला खवाई दीन जाए, पन पिया कराई दीन जाए, आ सबका लौटार दीन जाए, कौनो परेशानी कौनो बहाना बताई दीन जाए, उके बाद इनसे पंचन से निपटा जाए। देख तू बहिनी होरी, देखा तू है, ई है इनके घर के दशा। फोन पर मर जाओ कि बताई दिया हमारी नंद। अत्ता इज्जत बेइज्जती के डरानी, इतनी परेशानी सही रही। ऑपरेशन के मारी दिया, यहाँ खिचड़ी खाए खाए बताओ, डिलीवरी नहीं पार्टी जा रही। बहिनी होरी बनी रहो अगले वीडियो में, यहाँ नेक्स्ट वाले में, यहाँ पार्ट में जरूर दिखावा जाई। अब तक जौन है वीडियो लंबी हो रही, नेक्स्ट पार्ट में जरूर इनके घर वाले के सामने जौन है लउबे और देखउबे कि कहीं के का रिएक्शन है। और इनका अस झड़बे, अस झड़बे बहिनी होरी, इनके दिमाग सही हो जाए। बहिनी होरी बने रहा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते। हाँ बहिनी होरी, आधा परी खून घटिगा।